कुछो बनत उनत नहीं ई सब, ठीक है? हमरे खातिर बने, डॉक्टर कहे तोरे कमजोरी बा, आ हम खाब अपन। अच्छा। अरे, तो एक काम करे बुआ, अपन मंगाई दे, हम मंगाई देते ही, तू अपन बने खाई लो। हम ना बनाउब, यही बरे तो हम तोरे घरे आए ही, तो तू बनाओ। अरे राम रे, आवत आवत थक गए। पैदल ही आवती है का? अरे चुप रह तू बहिनी। जौन खाए रहे सब पच गवा। हाँ। खाए केतना निकली रहे, सब पच गवा, जनाता नहीं काव खाई। डॉक्टर कहे तोरे कमजोरी है, वो डॉक्टर दवाई दे है, कहे कि जा खूब खाबू ऐसी। अरे तो अब हमरे छिन छिन पे भूख लागत गया है। तो कमजोरी है तो मनई दू चार दिन घरे रह के खा वो लेतू सुबीते में, तई तगड़ा आ जातू तो अउतू। आई अपने घरे खाब तो खतम न होई बे, तोहरे घरे आई खूब सेब, संतरा, केला, काजू, बादाम खूब खरीदा, खूब खाई। और रसगुल्ला रसगुल्ला मंगा दे, पानी वानी पिए के मंगाबू का, हमार मुँह लखत गया बहिनी। अब भैया लिया, बुआ यहाँ पानी वानी दे दे पिए के। इतनी तेज पियास लगा, गटई सूख जा दिया है। अरे ले बुआ, भूख के मारा। बाकी उठा ले जाता ही। आई एक ठी हमरे का ओधे भैया, हमका पूरा द्या, ठीक है? चुप रहा। ढक्कनो ले बतावा ला, एक ही हमसे ने एक ही डेढ़ थाली पानी पिए तो बतावा इनके ओधे भैया। तो का करे, तू सब लेके दौड़ी जाऊ? हमके एक ही निकाल के खाए नहीं का, फालतू में बर्तन फनाई। एक ही हमरे दांते में भी भरे खोत है। अबे गदेला खाए ना, यहाँ बने कोई से धाई दे। कहीं के खाए चाहिए जिनका हमसे, हम एक बार हम खाए तो आए ही यहाँ। और मंगावा, खाना वाना बनाए रहा। चला ठीक है, जाती फिर बनावे। रसगुल्ला रसगुल्ला, मिठाई उठाई मंगा लिया। और वो कथक मिठाई, गरीब बुरादक मिठाई। ओकर हम देखे ना कैसे होत। खाया का तू? ई बस मांगा तो हमका बहुत अच्छी लागो। वाह देखा, हमका तो पता ही ना रही। अब ढेर की जी खा नहीं, पेट पिराए। हमका खाए जितना खाते, बड़े डॉक्टर कहे थोड़ा कमजोरी है, बड़े जल्दी जल्दी खाते ही हम। और जितना जौन कुछ है तो पहले हमरे आगे आ जाए, हम खा लेब, तब तू सब खात जाओ, ठीक है? अच्छा। जाते देखे उनका करत। हाँ, हाँ, चला देखा, चला। तो मिठाइये काटी खाए। अरे मोरी माई ओ। अरे राम रे, का बुआ, रुक जा तू। कहाँ लुकवावत यहाँ बहिनी? अरे तू हमका देखो लुकवावे लागो, तोका पता तोका देखे लुकवावे नाय लागे, बस तनिक देखत रहे, हमके देख ली। अरे वाह, ई तो नारियलवा के बर्फिये या गरीब गुरबवा का है। इहे तो हम मंगाए रहे, और तू सब पहिले से लाए के अंदर अंदर इतना खाई डाऊ। खाए नाय डाले, बस खोल के देखत रहे, हमका चली बुआ पनिये पिए खातिर दई दे। तेरे झूठे के ही अंदर अंदर बड़ी खात में खाती जब बुआ दे दी। अभी एक ही ना खाए हम। अब बुआ लेके यहाँ एका देत यहाँ। हाँ तो ई कोनो चीज ही ना बाटे, मुरब्बा आटे तरह मेहनत से बनाए यही एका। इहो खाबे, इहो खाबे। अबे रसगुल्ला मंगा दिया और खाना खूब नीक नीक बनाए रहा। जानती है बुआ तोरे का खातिन? हम जानते बुआ का खातिन, मुर्गा खातिन बुआ और का खातिन? बोकरा के मूड़ी खातिन। अरे मोरी, हमरे के बुआ बनत उनत नहीं ई सब, ठीक है? हमरे खातिर बने, डॉक्टर कहे तोरे कमजोरी बा, आ हम खाब, अब नबू तुही। अरे, तो एक काम करे बुआ, अपन मंगाई दे, हम मंगाई देते ही, तू अपन बने खाई लो। हम ना बनाउब, यही बरे तो हम तोरे घरे आए ही, तो तू बनउबू खियउबू हमका। हमरे हियाँ सब केहू खात नहीं, हम बनाउब बनाउब ना, अपन बने खाई लू, ठीक है? वही फरक के चूल्हा जलाई लू, हम बर्तन उर्तन दे देबे। अब खरीदे तू ही जाबू। हमका खरीदे रे सहूर ना है, हम खरीदबो ना करबे। का निका मनई बीमार उमार रहत अपने घरे रहत है, हमका लगते नहीं दुकान कैसे बीमारी है। ई दवाई झूठनी के लिए यहाँ का, इमे दवाई वही है, ये हुआ कि तो झूठनी के लिए यहाँ। खोल के बात ना है। अब चलती ओलर के तब खाबे। जाओ। बैठे बैठे थक गए। ला दवाइया लीन जा अपन। दवाइया खात रहा तब भूखिया लागे। हाँ, और खाए रहा, अबे कम खाए है ना, और खाए रहे तबे और भूखिया लागे। चीज ले ले। अब एक चीज और रसगुल्ला मंगाई दिया। फ्रिज में रखा है वो। सही में? हाँ, मंगाई। तब तो जात रही। ये भगवान, जिब्बा खोलता मन एक सोचे, इनकी आज पहले एक आध दू ठी खाए ली, अम्मो खाती रख दी, ताकि कि बची जाए। अब तो एको ना बचे, हम अम्मा वैसे रह गई, सब खाए छुट्टी कई देई है।